अरे भैया, गउँवा यार बिलान जात है हमार, चलाओ भैया, काट दियो यार कोनो मेर। अरे 2000 के चलती 2500 ले लियो भाई, लेकिन काट दियो यार, नहीं तो मिट जाब हम, वैसे साँड़ कुल चरे खाइ लेत है। ना अइबो? चलो ठीक है भाई। का बे गोबरा? बे गउँवा यार तैयार है, मनइवे ना मिलत है, मजूरवे कौन सी एक ही आवत है सारन के हो। अरे भाई, अभी हम कलिया मोबाइल में देखे ने ना। हाँ। 7 तारीख के आन्ही पानी बताए। हाँ, इधर जल्दी अगर काट के दबाई लेबो तो छुट्टी पाई जाबो, नहीं तो सब भूसा वूसा सब यही कहूँ बरस दिस तो। यार, मनइवे ना मिलत है, हम जनते हो, दुई जने हन यार, हम ओए परानी बस। अरे तो कहूँ देख के हेर के मजूर कटवाई लो भैया, हम तो हेर रहन मजूर, हमें तो चार ठो मिल गए है। अब बस सझवा भर में छपक बहाई दियो, सुबह एकदम दबाई लेबे हम काल। अपने मजूरों से बात करो यार। भैया बिल्कुल खाली ना, हम जान लो बहुत दूर से लेके आना, अपने गाड़ी लेके जाब, गाड़ी से बैठाए तब लेके अइबे, फिर ले जाब वहाँ छोड़े। तब यार अब लागत है बिलाई जाई भाई, कोनो तब ना बाद में अपने भैया के साले वाले का बलाई लू, कटाई दिन 2 मिनट लागी। बा, नाहीं है यार, वैसे आपन ना काटे जात हिन घर में, बाकी नहीं करते ना, तो हमार कहाँ से कटोई है? अरे तो भैया कौनो मेर के करो ना, तो जनते हो आन्ही पानी आवत है तो गोहूँ के अगर सर गवा गोहूँ तो फिर ओकर रोटी बढ़िया ना बनी, खाए में नीको ना लागी। कहाँ जात हो? हम जात रहे सिगरेट लावे, थोड़े को गुटखा उटखा कुल मजूरन का दिए के बाटे भाई। चलो जाओ भैया, जाई तो देखे थे। जाओ, जाओ, जाओ। ओ बिलान दास, बिलान दास। का हो? ब्लड प्रेशर यह का करत? का यार, दिना भर घरे में कोनियान नहात हो? बे, घरा में काम रहत है यार, बहुत दूसर काम रहत है। अच्छा, भाई भौजी परसों नैहरों से आई है, एकरे मतलब तो दिना भर घरे में घुसरा रहबो यार। का करी यार, नवा मेहरारू छोड़ के भाग जाता हूँ। नहीं तो हम कहीं थोड़ो के छोड़ के भाग जाओ, लेकिन संझा सकार तुम्हें बहिरे निकसो, चार मनई मिलो। ना, उचित परत है भाई, घर में अपने रहो यार, लड़कन बच्चन का देखो। हाँ, वो तो बढ़िया है भैया। देखो, तहार में लड़का हुआ, हम थोड़ो जात देखे। और बताओ हाल चाल? और बढ़िया है, अपने बताओ। अच्छा, हम तुहसे एक ठो सलाह लेबे रहे। बताओ। कि जैसे गाँव में भैया कोनो इनकम है ना हमार। 4 बीघा खेत है तो उससे हमार कुछ होत ना है। हाँ, हाँ। तो हम प्लान बना रहे हैं कि ना हो तो चला जी दुबई। दुबई? हाँ। हाँ। दुबई चला जाई, 4-5 साल अइबे ना करी। अच्छा। एक तो साले ना हमार बियाह शादी भयो ना कुछ, रड़ुआ हइये है। हाँ, हाँ। 5-6 साल रह के अइबे, ढेर पैसा कमाई लेबे। बस यहाँ तो बड़ा पैसा मिलत है, 80-90 हजार रुपया महीना। एक जगह ही कोनो कंपनी में वीजा मिलत है हमें। हाँ। ओम्मा ओकर तनख्वाह 45,000 रुपया शुरुआत में है, जो कहूँ 2 साल रह गए ना, हाँ। तो 55 के ऊपर हो जाई। बढ़िया तो है भाई, का। तो हम सोच रहे हैं कि 5-6 साल रह लेबे लगातार, जाबे पहले चक्करवा में यहाँ। हाँ, हाँ। बस ढेर पैसा कमाए, बस घरे पे कोनो बढ़िया बिजनेस खोल के अपन बियाह कर लेबे, आराम से रहे लगबे घरे। तो जाओ भैया, तो हम ओमा सलाह का दी बाबू, हम नहीं तो मतलब ई उचित है कि नहीं उचित है? उचित है, और का। लेकिन कब्बो कब्बो थोड़ा ई डर लागत है साले कि बीजवा फराडी दे देत हैं कहाँ। हाँ, फराडी देते भाई, ना जाओ तू हुआँ। हाँ। हाँ, नहीं बर्बाद हो जाबो भाई। ना, जैसे हम सोच रहे हैं चला जाए का, ये बहुत यार नाते बात में एकदम कहा थे कि हम कब्बो कब्बो अपने मन में सोचे ना रहती हम यहाँ कि साले कहूँ कंपनी के बताए छगड़ी ना हुआँ जाए परे चरावे। ये चक्कर एक जने गए रहा ना। हाँ। यहाँ आराम से रह रहे हुआँ, रेतवा में छगड़ी चराव रहे, झांट नहीं कुछ खाए मिलत रहा। वही तो बताए थे, जैसे छगड़ी चराव में लगाए देते हैं, ऊँट चराव में लगाए देते हैं, कब्बो सारे टाइम से खाना नहीं पहुँचावत हैं। नहीं तो जा, ओमा बीजवा पे लिखा रही कौन काम है ना। तो हम ये है, अब देखो घुमाए फिरा के बात नहीं करबे। हमारे कहे कि हमारे 1 बीघा यार, 2 बीघा गिरौ ले लियो। ना है बाबू, हमरे पहुँच ना है गिरौ लिए के। वैसे तरह खेती हम नहीं कर पाई तो का होता हाल लेबे। अरे तो ले लियो, बटैया दे दियो, हमसे लेके तू बटैया दे दियो, और जब हम कमाई के दियबे पैसवा तो हमारे खेतवा छोड़ दियो। ना ठीक परी यार, ये मेरे के। अरे कोनो जुगाड़ करो यार। अब जुगाड़ काव करिए, सोच विचार ली तो भले जुगाड़ बताई, लेकिन अबही तो ना फिलहाल कोनो मन। अब हम सोचे रहन यार कि दूसरे के देबे ना रहन हम, हम सोच रहन कि आपन हित मनई हो, तू ही ले लेबो जोतबो। कितना लागत है हो जाए में? अब कम से कम भैया 75-70 हजार लागी। 75-70 हजार? हाँ। तो कर्जा ले लियो केहू से? अरे भाई, इतना रुपया कर्जा के दिया यार, हम यहाँ 10,000 तो कोनो देते ही ना है, 75,000 हमें कर्जा के दिया। और नात बाद में हमरे जनते हो सारी जे है, जे जाहिल बाटे, वो देखिए और हमें जरत है। तो फिलहाल हम यार सोचित है, बताई तो हैं। अब लेकिन हमें सोच के थोड़ा जल्दी बताओ ये लिए, क्योंकि हम यही महीनों में निकल जाबे। ठीक है, तो आओ। काहे से पासपोर्ट हम बनवाए बाटे। हाँ। कब्बे नहीं बनवाए ले, हम लखनऊ जाए के। हाँ। बस खाली हमें बीजवा जैसे कहा जैसे मिल जाई, बस टिकट हुई फट से निकल जाब हम। ना तो जे हुआँ रहते हमरे भाई अमेरिका, अच्छा। उनसे पूछ ले तब बात करब, उन्हीं पैसा कौड़ी दिए थे भाई। हाँ, तो उनसे पूछ के तब हमें बताओ, हैं? ठीक। तो लिख हम जाइए अपन और कहूँ व्यवस्था करी, हो सकत हो और क्यों तैयार हो जाए। जाओ, जाओ, जाओ। ठीक है, ठीक। हाँ मामा, कट गए, गोहा कट गए। छुट्टी मिल गए, बहुत परेशान हो गए भाई, बीच में मनई ना मिल रहे, पनियो बताए रहा, कहा बरसी तोरसी ना है। हाँ, हाँ। ना, ना, सब धई के भूसा उसा ना, अब कोनो टेंशन के बात ना है, अब एकदम खेत से फ्री। हाँ, ठीक, ठीक। अच्छा, ठीक है मामा, अब थोड़ी देर बात करी थे ना। कौन मामा रे, सऊदी वाले हो? हाँ। हाँ, बड़ा पैसा कमा लागे जब से सऊदी चला गए। वह पैसा तो है दबाई। और उनके लड़को कहाँ जाए वाला है। हाँ, बस फिट है, कुल जाहिन एक आध दो महीना बाद। अब जान ले, तोहरे मामा केरे गाँव में यहाँ सबसे जबर तोहरे मामा है। ये बात तो है भाई। मने बताओ, कौन कौन गाड़ी ना है, फॉर्च्यूनर है, स्कॉर्पियो है, जो नौकी मॉडलवा निकसी है, हाँ। तीन ठो बुलेट है, और दुइ तीन जगह जमीन खरीदी रोडे पे, यहाँ भी जल्दी है, मैं यहाँ बड़ा धन बनाए लेगे हो। तब हुआँ पैसा पेल के है यार, 1,25,000 पावत है महीनों का। 1,25,000? अरे यार, तब तो बड़ा पैसा होइगा, कम से कम 5 साल हो गए तोहरे बड़के मामा अइबो नहीं किए। खनवा बनावे में ही। अच्छा, घर खाता मा। हाँ। तब तो वही तो खाए पिए कोनो दिक्कतो नहीं रहता, खाए पिए के दिक्कत ना है, रंग रंग के खात है और अरे, एकदम बढ़िया जमा है उनका। तो गोबरे भाई, एक ठो बात आए हैं तुझसे कहा है। हाँ। जैसे 70-75 हजार रुपया उधार हमें दे सकत हो? ये कमन बात हुआ यार, 70-75, मने ऐसे कैसे दे दी भाई? अरे भाई, अबहीं तुमका 4-5 साल कुछ करहु ना है ब्याह शादी। हाँ। तो हमें दे दी तो कर्जा के निमित्ते, हम जब लौट के बेचा तो हमसे 75,000 ना आए, तो हमसे चाहे 90,000 ले लो। तो लौट के नहीं पाल जात हो? नहीं पाल नहीं जाइत है भाई। हाँ। अबहीं केहू से बताए बताए ना, क्योंकि देखो दुबई जब जाए होते तो केहू बतावा ना जाता, नहीं झगड़ा बवाल कइके सारे ना कुल यहाँ बाहर कइ दिया था, नहीं जाए दिया था, खोद दिया था, मामला हो जात है। अरे दुबई जात हो तू? हाँ, तो अबहीं केहू से बताए ना तो हमें कर्जा दे दियो, हम चला जाइए दुबई, और जब कमाब हुआँ तो तोरे खाता में लगावा करबे, तू आपन पैसा ले लियो पूरा। बिलाग नादा हो जाबो, दुबई उबई ना जाओ। अरे तोहरे मामा गए हैं। ताक दिए थे कौनो ऐसे तनी भर लड़की के ताक देबो, गोली मार दे साले भड़ाक से। तो हुआँ लड़की कहाँ देखे पइबो तू? लड़की ना इतना सुंदर सुंदर रहथिन, मना ऐसे भटकी। फिर रहथिन, लेकिन तो वही लड़की जल्दी तू देखे पइबे ना करबो भैया। तब जाओ पियला जाबो तो हम ना जानी भैया, ई उचित ना परत है यार। अरे तोहरे मामा इतना दिन से घर खाता में रहत हैं, वही तो नहीं पिया लागे। तो मैं हरदम घर में रहते निकलते ना पहरे, तब कहाँ पियला जइहैं? अरे भैया तू हमें भड़काओ ना यार, तू पैसवा देखो तो बताओ, ना देखो तो बताओ। ऊँट ऊँट चढ़ाए के गांड मार लिए थे साले अच्छे अच्छे के। ऊँट मना चरावे के हमें। छगड़ी हम तो मॉल में रहे के, जहाँ कपड़ा उपड़ा बिकात है, वहाँ रहबे हम। लड़ावा मॉल में, तहार मुँह देख के मॉल में रखे हैं साले। अरे कुछ ना है हमें। हाँ। सिर्फ गेट के लेके खड़ा रहबे और फिर ओकरे बाद में यहाँ ऐसे कुर्सी लगाए बैठा रहे के, जे आवे जाए फिर नमस्ते करे के रही बस। तब जाओ भाई, तो हम का करी, पियला जाबो तो ना उचित ना परत है, मान लो ब्लड प्रेशर भाई बस। हाँ, उचित सब परत है यार, हियाँ दुनिया में मनई दुबई, सऊदी, कतर जात है, कमाए के बढ़िया पैसा धन बनाए लेत है, तू बताओ तो उचिते नहीं परत है। खेत वेत बिलाए का लाड़े के तीन हो जाबो, कहा मानो तो ही हमरे खेत का पैदा हुआ था, दू चक्कर गन्ना बोए, सारे के सत्यानाश हो गए, कीड़ा लाग गया, पूरा बरी गवा। गोहूँ अब की बोए ना था ज्यादा, मार गवा, इतना बड़ा बड़ा रहा गोहूँ, में कुछ नहीं करबे नहीं करता, खेते में हियाँ रह के हम का बनाए लेबे भाई? तब जाओ भैया, जब नाय कहा माने का, तब जाओ गांड मराओ। तो पैसवा नहीं है, मतलब व्यवस्था। पैसवा कहाँ है यार, हियाँ खाए ठीक ना है। साले के हम जानी थे गाँव में यहाँ ना, जो मरे लागे अटीदार पटीदार, तो सारे कब्बो मदद करी नहीं सकते हैं, चाहे जौन हो जाए। हाँ, जाओ, जाओ। जाए इतना है, का तोहरे लगा खड़ा रहा पे हम यार। साले मरा जाते हुआ। अरे भाई, का भा? बिलाए जाओ जाई, हमरे सब कसम से बताई थे। का भा बतइबो यार? कौनो लायक ना रह जाबो, हमरे सब वैसे लाड़ चाटी था और लाड़ चाटे लायक रहा। अरे तो बतइबे सारे भाई का? ब्लड प्रेशर और दुबई जात है। तो सार हमहू से कहा रहा कि दुबई जात। तब वो तो कहत रहा, चलो ठीक है, तू सोचो, हमरे सब वैसे कौनो काम के ना है। और वो चला जाई हुआँ इतना पैसा कमाए के, जब सार वैसे अमीर बन के आई, तो हमरे सबका कैसे लागी? अरे भाई, आवा रहा, हम खुद कहन कि हुआँ गए, फायदा वायदा कुछ ना है, लेकिन सारा पता नहीं कौन का सलाह दे दी, मनता ही ना है बाबू। हमसे कहिस कि गिरव ले लो खेतवा, तो हम कहन कि गिरव काव ली। हाँ। अब ले लिया तो सार चला जाई। तब यार, तुरंत तो चला जाई तब तो। लेकिन भाई, वो जाबे है, का करी बताओ, अब जब जात है तो रुक तो पइबो ना ओका। तब यार, कौनो जुगाड़ करो, ना जाए पावे। अरे, जुगाड़ तो हमरे लगे बहुत है, लेकिन ओका के कई पाई? हम करब भाई, हम। कई लेबो? हाँ, चाहे जौन कहबो, जौन करब। कुआं में कूदे के है? कुआं में नाय कूदे के है सार, मने कुआं में कूद के कौन फायदा है? सीधी बात हम बताई का करो? हाँ। जाओ कौनो मेर का, हाँ। अंचक पंचा कई का है। हाँ। और उसे लुक्की लगाए, उसे झगड़ा कई। हाँ। और झगड़ा कई के, और जाओ FIR दर्ज कराई दियो। ओकरे बाद मुकदमा लिख जाई, सुलह न होए, माने ना। हाँ। अब मुकदमा जैसे लिख जाई, जैसे लौड़े मिल जाए, कहूँ जाई ना पाई। बस, बस, ऐसे झांट भरे को लेके, हाँ। मुकदमा लिखवा दियो भाई। हाँ, मुकदमा लिखवा दियो। तब फिर है। यही से जान लो कि उनका जिंदगी बर्बादी है, चक्कर ना कब्बो वही ना जाए पीछे फिर। हाँ। तब, और रह गई यहीं लार चाट के। तब भाई, लेकिन जान ना पावे। जान ना पावे। अब सुनो ई, हाँ। वो गरजुआन है खेत, हाँ। गिरव का, और ओका केहू ली ना है। हाँ। ओकर हम ली बैनामा कराए, और जब पैसवा दे दी, हाँ, कुल वर्ष लाड़े तीन हो जाए। हाँ, बस एकदम सारे एकदम लाड़े तीन बनाई दी। हाँ। हाँ, यही मेरे करे के। बस, बस, तो हम जाई थे झगड़वा करे ना। जाओ, कोनो मेर करो। हाँ, ठीक। हाँ, कोनो बात हुई, हम जैसे हमरे लगे वो आवा, आवा ना, तो हम दोगलईपन करब, ओका तू ना टेंशन लियो, जाओ। नहीं, नहीं, लेकिन खेतवा तू लिखवाए ले। वो तो हम लिखवाए लेबै। हाँ, ठीक। जाओ। यह देखो, सार ताला मार के चला गवा, धइ के बताइस, सो अड्डा फैया ना है, अब का करी? का भा हो? अरे, मिले नौकर राखे हन यार, हाँ, हाँ। भैंस वैंस खवावत है। हाँ, हाँ। सार चबिया पता नहीं कहाँ लुकवाइ दिहिन, मिलते नहीं भाई, अब का तूरे परी। अरे तूर दो यार, 20-25 रुपए का ताला आवत है, पता नहीं का ओका मोहात बाटे यार। अरे 500 का ताला हुए भैया। अरे ये 500 रुपया कहाँ ताला मिलत है? हमें तो 25 रुपया दियो, यही मेर के नवे खरीद के अमेरिका से जो भैया रहते हुए भेजी ना, ओकर बात ना करो। ये तो इंडियन देखात है। भले पहले वो इंडियन बना तो अमेरिका गए तो हुआं से खरीद के तब हियां भेजी नहीं। होइ सकत है भाई, कोनो पता ना है। ये बताओ भैया, खेतवा हमार लेबो गिरो पे यहाँ कि नाई लेबो, सीधा बताई दो भैया, बझाए के हमें ना रखो यार। हम भैया से बतवाने ना, हाँ? हाँ। का रे गिरो फिरो के गांड ना मारो, अगर बेचे को तो बेच दे, सीधी सी बात। अरे यार, तो बेच देबे तो हमार फिर खेतवा चला ना जाए यार। अरे भाई, तो तू सऊदी जात हो, हाँ। तो अब तू लिखाए न लेबो तमाम खेत, पैसा पैसा हो जाए, तू पलाटे पलाट लिखाए लिहो ना। अब वही समय पर तू ना बेचत हो मौके पर तब? हम जिम्मेदार हन, हम खरीदवाइब जमीन ना। अरे यार, रोडे किनारे हमार 2 बीघा जमीन ना, हम सोचे ना हम दुकान बनवाई देबे जब कमाबे हुआँ सऊदी में यहाँ। तब भैया, हमरे भैया ये बतिया कहीं ना, पैसा नहीं दिए के भाई, अगर इच्छा हो तो ठीक है, नहीं तो जाओ अपने घरे। मतलब ना, ये तो बस बस हम ना कूद पर ना ले पाई भाई। मतलब बैनामा तो कै रुपया बीघा देबो, जैसे हम 2 रुपया, मतलब 2 बीघा बेचबे? 60,000 रुपया बीघा। अरे यार, 60,000 रुपया बीघा कहाँ खेत बिकात है भैया? 4.5 लाख रुपया बीघा बिकात बाटे। अरे तो तार खेतवा ना आए है भैया, ठीक हो, वो में काव पैदा होते? देखो तो तब की गन्ना बोए रहा, कुल बर जर गवा। अरे तो बढ़िया से करबो तब होए, हम लापरवाही कइ दी थे भाई ना। असर में यहाँ तोहरे खेतवा का मटिया एकदम रेत है, बलुहट है। अरे यार, इतना रेत ना है कि ओमा पानी चलाए दे, जुरते सूख जाते, 2-2 दिन पानी तो भरा 10,000 आउ ले लो, लास्ट 70,000 रुपया बीघा लिए, 70 दूना 140। ना तहार वाली ना हमार वाली। हाँ। 1.5 लाख रुपया बीघा लगाई दियो और ले लियो। ना, तब ना ले पाइब, जाओ। लास्ट बताए थे 1 लाख बस। अरे यार, 1 लाख में घाटा लागी भाई यार, सोना का जमीन है भाई यार, इसी चार दुकान बनवाई देबो ना, तुरंते में दुकान दुकान वहाँ खुल जाई। तब जाओ बेच दियो भैया, का करे हमसे तेल लगाओ तो भाई। अरे तो भाई, ऐसे क्यों, तोहरे घर अमीर पैसा वाला ना है भैया, तहार भाई अमेरिका कमाते तो कैसे हम जाई बेच दिया? तो मने तब जबरदस्ती हम खरीद ली, हमें जोड़ तीन जने तैयार भए रहे खरीदे के यहाँ, तो वह कहा था कि भैया देखो, आधा पैसा अबही दिया, आधा लिखे के बाद में दिया, पता नहीं दिया करे। हम नगद दिया भाई। हाँ। हाँ, वो अब्बे कहा, अब्बे चलो लिखाई ली। तो तू एक काम करो भैया ना, अब हमरे पास टाइम ज्यादा बचा है ना, अबही बचा था 9 बज के 10 मिनट हुआ था, और अब खुल जाई तहसीलियो। वकील से हम सुबह बात की, हाँ। बतियो कह लियो। तो एक काम करो, चलो ही लाके हम तुका बैनामा कह दी। ठीक है, लेकिन लाख रुपया बीघा भैया, उससे कम ना हो पाई। ना, उससे कम हम देबे ना करब। ठीक है, चलो। ए मिनट तो भाई, बैठो यार, काम है तुमसे। कवन काम है भैया हमसे? फोन लगाए दो बाबू, हमरे बैलेंस खत्म हो गया यार, बैलेंस डलवाए ली। देखो बताई दी, जब तू हमरे कटी उंगरिया नाई मुतैया हो, तो हम तोहरे काहे कटी उंगरी मूती? साले कहाँ कटी उंगरी है रे? अरे सार, हमार काहे मतलब है, जब तू हमार कहा नाई मनते हो, नाई सुनते, कोनो काम कहित बाटे, तो हम तहार काहे सुनी? कवन काम नाई सुनेन यार तहार? सार, तोहरे मेहरारू 75,000 रुपया तुसे कर्जा मांगे ना दिहो सार तू। तब कर्जा भैया उतना मांगबो यार, तब तय मिली यार। नाई तो हम फोन ना लगाए, जौन करे खो जाओ कइ लियो, इतना औकात हो तो जाओ रिचार्ज करवाई लियो। औकात के बात ना करो बस। तोहरे भुजावे ठीक ना है, अगर हुआ तो तू पैसा देते हो हमें। अब्बा औकात हो, हथवा लगा के देख लो, अब्बा मुँह मुँह दी तोहरे। ए, ज्यादा उल्टा सीधा हमसे ना बतुआ ना, तमचिया के बही धई देब अब्बा। साले बड़का लड़ू बना हो जो। बड़े यार, लबर लबर करे। साले। साले गरियाओ ना, मार मार देब अब्बा, फालतू में हम। तो फोन लगा, कहीं तो काहे ना लगा थी रे? काहे लगाई रे? हमार मोबाइल हुआ, हम ना लगाए तो कुछ कह लेबे? साले कई चक्कर तोहरे हुआ लगाए। कहाँ लगाए हो? मामा खिया। हाँ, तो जब लगाए रहो तब लगाए रहो। ना, अब ना लगाओ। हम ना लगाई। ना लगाइबो तो अब देख लियो, अब का होई अब। तू जबरदस्ती फोन लगवाइबो केहू से नहीं? औकात हुआ था लगा देख लियो तू। ना, हमें हाथ में लगाए। अब वो लगाए दो पे देखो, खानदानवा तहार लौड़े में मिलाए दी पूरा। अब यार तू ज्यादा बोले जात हो, बस सही पे हम तो खत्म चाहिए। खार लेबो, खार। त जा यार भाई, हमार खोपड़ी ना खराब कर यार। हम तो जाके दुबई, हम झगड़ा बवाल करा नहीं चाहिए बाटे। तू फोनवा लगाओ बस। हम भैया नाई लगाइब, नाई लगाइब, नाई लगाइब, नाई लगाइब। तब बहुत बुरा होई जाने रे। तो जा दूसरा लगवा ले भाई ना। काहे लगवा ली रे? तोरे ना फोन लगाए तब ना, और एक फोन लगा के गांड फाट के तहार। हाँ, तो हम ना लगाई। औकात हुआ था लगा, तू देख ले, बम हम मुद दे तू। अब बस सही, अब कहूँ मार वार दिया भाई यार, तो अब उखाड़ लेबो, उखाड़। उखाड़ एक बात ना कर गोबरा। ले, ले, नोच ले। अब बस सही तम चाहिए दे बब्बा तू। उखाड़ लेबे कहेन ना। ई सार नहीं के, तब है ना वैसे नहीं ललकारत है, मैं हरामी साले नहीं के। अब तू देखो सार तहार का करे, तो दुबई उबई सब लौड़म मिलाए दे। तो हम, मारा, मारा, तू मार। हमार तू झांट ना उखाड़ देबो सार। अब देखो सार। जा भाग सार नहीं के। हरामी साले। आए रे दुनिया की बात करें तो। हेलो, अरे ब्लड प्रेशर कहाँ हो तू? अरे तुरंत आओ भैया, भाग के गोबरा गवा है थाने पे, जानो तू मारे हो का? नाई भैया मारे हो गवा है यार, आओ तो बताई ना तो जान लो कि तोरे लिए खैर ना है भैया, हम नाई जानी था। आमई सारा बाझे। का भैया दिलांदर भाई? का भाई? हाँ। आखिर ई बताओ, जब तुम्हें सऊदी जाए के रहा, तो मार झगड़ा का करे कैली हो? अरे भैया, हम कुछ नाहीं कहने यार, उ सारा आवा कहे फोन मिलाओ। हाँ। तो हम कहन कि हम अपने मोबाइल से नाहीं लगाई। हाँ। बस कहते हिम्मत हो, उंगली लगाओ, उंगली लगाओ, तीन पाँच करे तो हम मार दें दुई झापड़। तो का करे मार दियो रे? उ गवा थाने पे यार, FIR दर्ज कराओ, जैसे करा जैसे तो जाई ना पइबो। जाई ना पइबो? तो कहाँ जाए पइबो जब मुकदमा लिख जाई भाई तब? अरे यार, ओका कौनो मेर कर रोको भाई यार, नहीं तो हमार बेइज्जत हो जाएगा। तो खेतवा तू कम लिख देने यार, हमार पूरा खेतवा चला जाई, पैसो खतम हो जाए यार। अब मिलाई थे, देखी था, एक SO साहब नंबर है। मिलाओ, मिलाओ, मिलाओ। हाँ साहब नमस्ते। अरे जिनका मामला रहा ब्लड प्रेशर के नाम से, अच्छा लिख दे। हाँ ठीक है साहब, तब रखी थे। का लिख गए हो? मुकदमा लिख गए भैया। अरे यार, यही मेर का मारे कौन मुकदमा लिख गए भाई? लिख जात है भाई, मारपीट का मुकदमा नाहीं लिख जात है। यार गोबरा के लगा फोन मिलाओ, ओका बुलाओ, चाहे 10-20 हजार ले ले, सुलह हो जाए यार, मुकदमा ना करवाओ यार। हेलो, कहाँ हो गोबरे? ये बताओ यार, एक्को जबान हमसे तू पूछो ना, आज गयो जुरते यार, गरीब दुखिया आदमी है, काहे तू लिखवाई देउंगा भैया? भाई परपंच न कराओ हमरे घरे तो बताई, जेस्ट आओ तो बताई। आवत है। हियाँ तो बताई, खड़ा हो तो बताई। देखो, गोबरा का कौनो मेर समझाई दो भाई। हाँ। हमें पाँचे दिन बाद जाए के बाटे यार। हाँ। हाँ, अब 10-12 तारीख के हमार टिकट बाटे दुबई के। तब आवे दियो, तब कुछ कही भाई, कौन मेर का भाई यार, जो हमें तो लागत है केउ जानबूझ के हमें फंसावा है यार। केउ ना फंसा सा, तू का करे मारे हो का? अरे यार, तो ऐसे ऐसे खाली मारे हैं हम। तू ऐसे करे हो जाता भाई, तू मार नाहीं सकत हो तू। तो यार, समझ में का रे गोबरा सारे तो कह गई मुकदमा लिखवाई फिर गरियावत हो। करी फोनवा, बकचोदी ना बतवा बस। अब तू जेल जाए प्लान बनाओ, जाओ जमानत करवाओ ना, बस सिपाही आओ। वहाँ मिल सके ना बिलान दास भाई के हेर, मैं ब्लड प्रेशर भाई, एक ठो फोन लगाई दियो, तुरंत गरियावे लागे। लेकिन तू गलत किहो यार, गरीब आदमी रहा, तुहे ना मुकदमा लिखावे। गरीब आदमी हमन यार कि गरीब आदमी पाए का हम मारे ना कि कब तोका हम जुरता गरियावे लागे ना भैया? जुरता हुआ नानी महतारी गरियावे बताओ थे। कसम खाबे तो, कसम खाबे? कसम का खाई? खा ले सारे कसम, तो अपने कहिस रहा कि मार के दिखाओ, मार के दिखाओ। हमार सारे काहे कसम खाती रे? खाए खोइन इनके खा। हाँ, हमार का, हमार बीच में का खाए? हरामी साले नहीं कहे। तो काम करो, चलो सुलह हो। ये तना रुआब से कहबो सुलह हो, लड़वा सुलह होई। तो होई ना जाते हो। फालतू ना बतो, अब तुम्हें तो झापड़ मार के कहीं सुलह हो जातो होबो। ई सार हुए हमार पटीदार। हाँ। ई जानबूझ के टांग अड़ाइस बाटे कि दुबई ना जाए पाओ, हमें सब पता है। तू सार जौन करवाए बाटे। आ जा, जौन खुरा खो खुरा ले हुआ। हमें कोनो और सार मिला बाटे। केहू ना मिला है यार, गरियावत का केहू भाई? ना कोनो है हरामी सार, दिमाग दी सोई नहीं, बकचोद बना आने का ना गरियाव ना, मुँह मोती कोनो साले तुहरे। भाई, हमरे मुँह पर दूसरे गारी नहीं तो हम चप्पल से मारब। नहीं कोनो एकरे बकचोद के दिमाग में ऐसे कैसे आवत है कि झगड़ा कैले मुकदमा लिखा दो, दुबई ना जाए पाई। कोनो अकिलदार मने एक सारे का अकिल दिहिस बाटे। अब पता नहीं भाई, कोनो दिहिस और होई यार। जान पाए ना तो उनके मुँह मुँह तुम्हारा बोला के हम हरामी साले नहीं कहे। हमार सारे खेत, तू भाई एक काम करो, हमार खेतवा वापस करवा दो। लड़वा वापस कर दे, बेच दे, अब का हो? तो ये चलो का? फिर से रिप्रेस बना। नहीं, हमें ना आए बका, हमार भैया पैसा दीन मने हम 18,000 भाई, चल सुलह हो जाए। मोहम्मद दी हदार भाई। हाँ। चल सुलह हो जाए भाई यार। हे यार दे, झुलाए ले। तू ले लो हमसे 20,000 रुपया, चलो सुलह हो जाओ यार। तू 1 करोड़ चाहे दियो, हम ना हो अब। अरे यार बिलान दास भाई, कौन मेर करवाओ यार, हमार पापा यार 12 तारीख के टिकट है भाई यार। क्या भाई, हो जाई? ना हो सार। लड़ावा होई है। ये का तोहर दुइनो खुसुर फुसुर करत अरे है? हम ये कह रहे कि होई जा तो काते लड़ावा होई है, ये का? अब का करी भाई? ना हो अब सुलह उला, चाहे 1 करोड़ दियो। एक काम करो ना, हाँ। 2 लाख पाई जो धंधा कर लियो, कोई दुकान खोल लियो। अरे यार, खेत बेच के धंधा कर यार। तब भैया जब लिख गए तब ना जाए पाबू बाबू, और साला हुअत ना है ना कद्दर साल हो जा रे। लड़ावा हो जाई है। अरे सारे तो का ऐसे ऐसे तो मारे ना, हाँ। फिर अब फिर मारत हो यार। मारे ना, खाली एग्जांपल देना, उदाहरण देना बाटे। वो चाहे जोन मारे रहा भाई, अब ना ही हुई तो वो का कहते हम का करी, जान ले ली। एक काम करो, हाँ। ऐसा ही जो ना गर्मी आवत है, ले आओ जूस के मशीन गन्ना का। हाँ। और वही पिया रहो, हाँ। और गिलास बेचो, बढ़िया कमाई हुई भैया। ना, ऐसे अच्छा तो ना करी। का? भुइयाँ उबाल के दिन हमने कोली बैठ के वह 2 लाख वह तो सही है भाई, कोनो काम छोट छोट है। बकवास ना करो, हम जान के तोरे दोनों सारे मिला बाटियो, हरामी। अब तोरे मुँह मुँह मारब, हम नहीं मिला उला सार। तू ही सार दिमाग दियो, अभी तक नहीं कह रहे, लेकिन अब क्लियर हमें पता हो गया ना कि तू ही एक दिमाग दियो। हाँ, दिया ना, काव झटिया उखड़ फबाक सारे मेरे मारे पे की। तो ठीक है, तोहरो देख ले बिलान दास। जा, जा। हाँ, जा देख ले, जा। जब समय आई ना तो मुँह पेशाब ना करिए रहा। हाँ, जा, जा, भीख मांगो। जा। हाथ मिलाओ पहले। हाँ। मिटा नहीं गे, बस ठीक भाई, यही में काम करा करो। हाँ, कहो जाओ, जाओ, मेहरारू मजा मारो।